ए बेटी, जा, तनिके रसोइवा देखा, चूल्हा जलाए आए ही, दाल चढ़ी है, देखते रहो। और एक बात तोहे समझाए देत ही, हम जात ही ललका चाची खिया हींग मांगे, सेढ़ा बनइबे, इहो हम डरबे, त सहिना बिना हींगी के सहिना नाहीं नीक लागत। और तोहार आजी अइहें जब पूछिहें बिटिया, त एको बार ई ना कहियो कि मम्मी बहुत देर के गए हैं, कहे तोहार ललका चाची बात मा उलझाए लेत ही, फिर तोहार आजी कहि दू, "अबे जाती नहीं, हाँ, पिछवा तू आवत यहाँ, अबे गई ही।" समझत यहाँ ना, झगड़ा ना हुए पावे, मामला संभाल लिहो। ठीक है मम्मी, हम जाइत है, लेकिन जब आजी खुद खुद पूछत ही ना, तो हमें बतावे का पड़ जात है। अरे कुछ बातो बनावे सीखा बिटिया, सब कुछ ऐसे ना सीखा, समझियो कि ना? ऐसे ग्वाग बसंत रहबो तो काल का चतुर चालाकी ना रहे, ससुरे में उल्लू बन जाबो। कुछ समझा करा, बताए दिहो कि वहीं तक मम्मी हियाँ रही, कहीं हियाँ हम रहन तो देखेन ना, तो कह दू पिछवारवा गए रही, कह दू हम देखा तही, हम कह रखवाए के गए हैं। समझाइल हो, बात बनावे सीखा, उल्लू ना बनी रहा करा। ससुरे में केतना बुद्धि रहा, सब फेल हो जाती है, तोहरे सबका समझावत समझावत मरी जाती है। ठीक है मम्मी, तू जा। जाई ललका खिया चली जाई, जा तू रसोइया मा। जात तो ही, लेकिन इतनी हरामी निभाई ललकी कि दखिनाही के बुराई करे के चक्कर मा हम्मे घंटा घंटा भर खड़ा कर लेत। 3-4 दिन हमार बूढ़ा हमसे झगड़ा कर चुकी, हम का बताई तुमका। हैं, लेकिन आज हम कोशिश करब कि रुकब ना। अतनी हम परपंची नाई बन सकी जितनी ललका हैं। आप सब वीडियो देखत हैं, हींग मांगे में ललका परपंच करत ही कि नाई करती। अब करे, 100% करे, हम तुम्हें बता देते, काहे से दखिनाही के पतोह आए बा ना, तो वही के चक्कर में कुछ ना कुछ बात करत रहत ही। चला, देखत जा आगे। देखत रहा, ई ना कि आधे अधूरे में छोड़ के चले जात जा, पूरा देखे। राजा बड़ा कड़ा जल बरसे, कैसे जाबे नौकरिया ना। सूटवा पहिरबे, बूटवा पहिरबे, और तनबे छतरिया ना। ससुर बड़ा कड़ा जल बरसे, कैसे जाबे नौकरिया ना। बहुत नीक नीक कजरी गीत याद किहे ही। चली देखी, बड़की जीजी से कही कि दखिनहा के पतोहिया आए हो, कल्लू का दुलहिनिया फुलगेनवा, जाई देखी आई। देखे तो गए रहन, लेकिन कुछ दिहे लेहे ना रहन। अब की जाई देखी आई या कुछ दइयो आई। नाई दखिनाही भतार काटी बड़ी हरामिनी। पूरे गांव में परपंच कई देख ललका जिज्जी कुछ दिही ना है। अरे मनई के जब बांटे जुरे तब दे। सोचत रहन कौनो नीक नेवर चीज दी। 400 रुपया के बिछुआ खरीद के लाही, वह देबे यही। समझे ना? चांदी कतरी महंगी, आसमान छुअती। चांदी सोना तो दे लायक नाई है कोई का। अब कहाँ से दे मनई, जब अपने न रहे तो कहाँ से दे? जाई चली जाई, रोज यही टहली में बाझी रहित है, टहलिन टहली छुट्टी ना पाई है। नहीं तो का सोची थी, का हो जात है। सबेरे से उठ के संझा तक यह एक काम बाय। हमका अवध नगरिया घुमाई द पिया, सरजू नहाई द पिया ना। हमें अवध नगरिया घुमाई द पिया, सरयू नहवाई द पिया ना। जात वही बहिनी लोग है, लेकिन ई हमरे जौन मोटका जिज्जी यहाँ ना, ये देखा जात ही कि ना जात ही। बड़ी बहानेबाज मेहरारू बा। वैसे तो अपना चाहे 10 चक्कर जाए, लेकिन हम कह दी चला दखिनहा के पतोहिया देखे आई, तब बहाना मार देत है मोटकी। अरे अब का कही, अकेले ना जाए का जीव कहत है, साथ के मारा और बड़ी जेठानी यही तो पूछ लेत। नहीं, हम इनका मोटका भैंसिया पूछी ना, लेकिन गउँवा वाले इहे कहिए कि जे सास और जेठान के कौनो कदर ही नाय ना। और दखिनाही कहे कि इनके ललका के पाथर पानी पड़ गया है। अब हमार घर गाँव सबसे किनारे है, इनके सबके घर बिच्चे में बाय, तब्बे ये सब ज्यादा इतरात ही। ला चली जाई। जाई देखि आई कल्लू के दुल्हनिया सखी, दई दी मुँह देखइया सखी ना। जाई देखि आई कल्लू के दुल्हनिया सखी, दई दी मुँह देखइया सखी ना। हम त साड़ी नाही देब, हम त रुपया नाही देब, चला दई आई पायल आ बिछिया सखी, चला दई आई पायल आ बिछिया सखी, कल्लू के दुल्हनिया सखी ना। चला देखि आई कल्लू के दुल्हनिया सखी, पायल आ बिछिया सखी ना। जब नाही जाब देख दखिनही मारे हमका ताना, जब नाही जाब देख दखिनही मारे हमका ताना, साथ लई जाई मोटकी जीजी सखी, कल्लू के दुल्हनिया सखी ना। चला देखि आई कल्लू के दुल्हनिया सखी, दखिनहा के पतोहिया सखी ना। ललकी, ए ललकी। ल्या, शैतान का नाम लिया, शैतान हाजिर। जाती रहन नहीं के लगे मटका भैंसे के आइ गई। ला पूछी ये का कहत, कुछ मंगई नहीं आए हुए। बस ये हमरे दुआरे कदम ना धरती, का कही बाबू भैया लोग है। का हो बड़की जीजी, कैसे ललकी ललकी चिल्लाती है? हम तोहरे लगे आवत रहन, तू हमरे लगे आइ गऊ। अरे ए ललकी, एक काम रहा जरूरी, हींग दइ दे, त हिंगिया वह दिना लेहे रहे ना, हाथरस का हींग आए रहा बेचे जा, त वह दइ दे, या नैपाल वाली राखे हो, नैपाल वाली दइ दे। हम कहत ही सहिना बनावत रहन, तनी महके चटक के तबे नीक लागे। अब हमहू लिहे रहन है, लेकिन हमार बहिनी अउतवा आए रही, थोड़े बै लइ गई। अब का बताई तुमसे, कहि नाय सके, नंदियाऊ हमरे महा दलिद्दरिन, बूढ़ा से कहि के कुल हिंगिया उठाए लइ गई। हैं, इतना दिमाग खराब होत है, लेकिन का करी, अब बूढ़ा के आगे आपन तो चलत ही ना। कही अम्मा हम्मे दइ दे, तू तो लेती रहत हो, तू लइ लिहू का फिर आए। भौजी तो बोलाएन यहाँ। अब का बताई, बैसाख के उधारे लेहे रहने, अबहिने दिए के पड़ेगा। अबे खा पानी नाई बनायू, हम तो तोहरे लगे आवत रहन खाना दाना बनाई के। हम सोचेन जाई बड़की जिज्जी से कहि दी कि जिज्जी हुआ, हम तुहू चलतू देखि आई दखिनहा पतोहिया, एक्कै बार गए रहन, वह दिन भीड़ी रही, कुछ लइके ना गए रहन, छूछे हाथे देखे आई, दई आई पतोहिया जाई वाली हुए, गुड़ुई आवत ही नगीचे नाग पंचमी। अच्छा, तू मुँह देखौआ ना दियो का? हम तो दई आएन, लेकिन हथवा में तो कुछ लिहे ना आया है, ऐसे खाली हाथे जात यहाँ फिर। अरे ना जिज्जी, ब्लाउजवा में धरे रही, ओ बिछुआ बनवाएन है ना, यस गिर जात है, हाथ में लिहे रही ते धई के कहूँ भुला जाए, ओकर ताए 400 के बिछुआ बनवाएन है। 400 के बिछुआ? ई तौ ललकी अगर दई दिहिस ना दखिनाही का, तो इन्हन दूनों का जौन जिंदगी भर हम लड़ाए के राखेन तो ये एकता हो जाए। का दखिनाही हमरे बड़ी ललचही बा, ओका कोई खवाए पियाए दियत रहा तो ओकरे पक्ष में हो जात रही। हम तो कौनो मेर का 400 बिछुआ ओका न दिए दे, कुछ ना कुछ साजिश रखा है। हम 21 रुपया दिहे हैं, अब ये 400 के दे दिहे, तो हमार इनका जौन है बिगड़िन जाए ओका। बात यह है, उ 400 जैसे पाए 400 के बिछुआ, तैसे उ बिना पेंदी के लुआटा इनकी मारी पलट जाए। ला कौनो मेर न कौनो मेर रोकी है, नहीं तो। का होइगा जिज्जी, केस मुँहा बावा रहिगा तोहार? अरे बहिनी, का बताई तुहका, मुँहा काहे न बावा रहि जाए? तुहू पौरानी अहा, तोहका कोई रोकवइये टोकवइये नाई है। याद है जब तू गउने आए रहू, तो दखिनहा के बूढ़ा कै रुपया दिहे रही, पता है? 1.25 रुपया दिहे रही। आ तू उनके पतोहू क 400 कइ दियत यहाँ। ए जीजी, जुग जमाना के बात या, उ जमाना कुछ और रहा, ई जमाना कुछ और रहा। तोहरन खातिर जमानवो बदल गया है, और केहू खातिर ना। हम तो 21 रुपया दई के छुट्टी केहेन, तुहे का पता है, जैसे बूढ़ा रही उनका वैसे दखिनहा, सुमिन नंबर 1। अतनी कंजूस, अतनी कंजूस दादा, अतनी कंजूस। बुढ़िया का हाथ बिल्कुल पाए बा। हमरे झिनकू के दुलहिन के कवन समय बीत गया बा, केतना दिन होइ गया? साले भर पहिले तो अरे 11 रुपया दिही, तब्बो हम 10 रुपया फालतू के दिहन है। हम तो अब तुका ना कहबे बहिनी, तोहारे ज्यादा फादिल है, तू ले जा द्या। और तुहू अपने लड़िकन का बियाह करबू, देख लू अगलन सलिया तक का करबू। हम कही थी बहुत दे तो 16 रुपया दे, ऐसे 1 रुपया ज्यादा ना दे। तू चाहे बिछुआ दयावा, चाहे पायल, चाहे आपन हार झुमका दयावा, ओकरे दुलहिनी का मुँह देखउआ में। अरे जीजी, अब बूढ़ा के जमाना कुछ और रहा, अब दखिनहा का जब दिया बे हम हथवा पा, तो दखिनहा के अँखिया खुले ना कि 400 के बिछुआ दिही, ओनही सथवा उ बिछुआ हम खरीदे रहे, बताए ना उनसे तोहरे दुलहिनिया खातिर लियत ही, लेकिन लेहे रहे, धरे रहे। अरे बहिनी, हमरो तो नेउतवा डायरिया में लिखे रही ही। जब हमरे झिनकू के दुलहिनिया के दइके गई, तब डायरी में लिखा रहा। आ ओही उनके नंदिया के बियाह में जौन देहे रहन हम 21 रुपया, तब्बो तो हमें 11 दिही ही। आ दुलहिनियो का दइके 21 आए ही, तू देख लियो। फिर कौनो चीज करबे त ओकरे 11 से ऊपर हुआबे नाई करते। कहत रही हमरे बूढ़ा के जमाना 5 रुपया चलत रहा, हम तबो 11 देत यही। हाँ, ई तो हमहू से कहत रही कि घर ना लुटाए पउबे हम केहू के पीछे। चला जाए दे जीजी, कौनो बात ना, ने देई के जान बिछुआ देई तो बिछुआ वहौ दई दिए। आए मोर बहिनी, तू का का बताई, तोरे बुद्धि पानी फिरा है। तू बौरान औरानी हा ललका, हमरे समझे नाहीं आवत है। एक बात तू हमें बता दे ललका कि जब हम देहेन 21 रुपया उनके नंद के बियाह में, तो हमका दिही 11 और तू 400 के बिछुआ देबू। तू लिख के रख ला, विश्वास मान ला, तुमका 200 रुपया के ऊपर बिछुआ दे तो ना दे, 150 कैसे पातर के लाए के कौनो हेर हार के दई दे सोनारे खिया से। सही कहत या जीजी, जब तोहार वह आधा कई दी लेन देन तो हमारा पैसा का थी। वह यही दखिनहा, उनका कौनो भरोसा नाइन। जाए दे जीजी, हम कौनो पागल गेगल भई, हमहू ना करबै। है नहीं तो सही कहती है। चली थे 50 ठे रुपया लइके दई दिए बाई। दई दे मर्जी, 50 ठे ना दे पाए ना दे, संतोष रहे हमका। हाँ बहिनी, यह करा, देहे ले कौनो फायदा ना, दे का चाही दिलेर मनई का दिए के चाही, जे बदले में कुछ दिए। आ ऐसे कंजूसनी का ना दिए चाही कि जवन कुल खाए के बैठ जाए। आज तालुक हम 3 दिन अगर कौनो सब्जी जैसे सेड़ा बा, रसा करायल भा बनाए के देहेन, तो बड़ी मुश्किलन एक दिन ये वापिस करे एक टाइम में। अब हम मोर बहिनी का बताई, यस संजोग है नान के कटोरिया में दे, वही में हम झिनकू बप्पा के दई दी, कि झिनकुआ का दई दी, कि बूढ़ा का दई दी, या झिनकू के दुलहिनिया का दई दी, वह लखती रहत है कि चाची पठे यहाँ था। और हम तोहें विश्वास न होए, भरा कटोरा उठाए के देई थी हरामजादी के, लेकिन ओका बिल्कुल एक अकिल नाइन। हम कल्लुआ यहीं खाए जात है हमरे नहिया। हम सोची थी सास पतुआ हवे यहाँ, तीन खुराक से कम ना दे, चार खुराक से, लेकिन हमका जब देत है एक गट्टी दे, वहीं तनी के तरी डाल के दे दे। हमार मना कहत उठाए के ओकरे मुँह फेंक दे। हम तो कही थी वो का देब ले बेकार है, कौनो दिन के ना बा, तो का वापसी के उम्मीद ना करा, तब तो द्या। अब बहिनी जो हमको देहे रही थे ना, तो हम वापसी को उम्मीद में रही थे। ई तो बड़की जीजी सही कही कि जैसे कुछ केहू का देहे रहा, तो आदमी चाहत है बदले में कुछ ना कुछ मिले। वह वाली बात यह है। चला, बड़की की जिज्जी के पद चिन्ह पर चलबे। याका हम अब बिछुआ पिछुआ ना दियबे, अब कैसे रुपया दियबे? हे, वैसे कौन सा हमसे बड़ी खुशी रहत है। छोड़ा, हटावा, जब कौनो अच्छे घरे कौनो दुलहिन आए, तब उ बिछुआ दे देब, जौन हमें वापिस करे। हे, नहीं तो, नहीं, नवई दियबे, इहे बिछुआ धरे रहब, अपने दुलहिनिया का फुए दे दियबे। का जरूरत ही हूड़ भाड़ पाटे का? ई तो कहा बड़की जिज्जी हमरे आइ गई, हमार अकिल खोली नहीं, ना हमरे अकिलिया पानी फिरा रहा। हे, नहीं तो, आप सब बतावें कि नेवता मा जवन दे ओका पावे के उम्मीद दुनिया राखत, आपो से रखत हइये, है ना? हमार चाल कैसी लगी, बतावा जाए। अगर इन्हों दोनों एक होइ जइहैं ना, तो हमें के बड़की जिज्जी कहे। हम ऐसे यही दोनों में फुटमस डारे रही थी, अपना बड़की जिज्जी बनी रही। दखिनहाव के हमदर्द, ललकाव के हमदर्द। आपका वीडियो कैसे लगी, लाइक, कमेंट और शेयर बंद ना करिहैं।